अच्छा, पालागी। खुश रहा भैया। और बहुत दिन बाद देखात हा। तुम ना देखाते, हम का देखाई? और हाल चाल सब ठीक है? सब ठीक है, एकदम मौज में ही। लड़किया बच्चा? सब ठीक है। जौन तहार पड़िवा रही थी, हाँ। कब हम मिली? हाँ, मिल गई। और यार, गरमा तो है वैसे, का कहते हैं, धनो यार बाढ़ गया है। हाँ, धनो बाढ़ गया, नहरो आ गया है यार। कब आई? अबे, कल आई थी। नहीं। हाँ यार। अरे यार, का कहते हैं, हमका यार जाए के पड़े फिर खेते में यार। चला, वैसे हमहू देखे अब आपन खेतवा। चलिए। चला। फरुआ लगी चली, फिर वैसे नहरवा चली। उधर ही वैसे मेड़ो ठीक करे का जानते हैं? मेड़ो अब घास ओस हो गया, एक जने आ रहे हैं, ट्रैक्टर लगा के काट दे रहे हैं यार, मेड़ो चली गई, छोड़ के ठीक कैली। आओ, फरुआ ले ली। आओ, फरुआ ले ली। या तो फरुआ। ए सा यार, फरुआ लके या गोबरौला फरुआ उहे रखे है। वो ये है यार, ये तो नहीं है। एसी कटाए बे। तब एसी में कटाए। बाप दादा में इस का चलन का था कटाबे न करे। तो यार जैसे बरखा के मारे खातिर रखे हो फरुआ, इतना मुर्दा ना बताओ एसी कटाए। यार, बहुत मस्त फरुआ है। चलो ले चलते ही देख सकते। चलो। धान बहुत तेज है ना? यार, अब नहरवा आई के चली, ओका बांध दी, नहीं तो फिर लाग काट देंगे का। कौन मुर्दान फरुआ ले या तुम? ये क्या यार? जैसे बरखा के मारे खातिर ले और देखा था, कौन फरुआ बात है। देखा था, इतना का बात है, पूरा बाढ़ गया है। अरे यार, हियाँ तक पनिया पहुँच गए। तो देखा यार, तो खेतों में पहुँच गए होए। वही चली मेड़वा आज बांध दी, पर सारा मुर्दान फरुआ है। देखा भगवान न जाने, जैसे बरखा के मारे खातिर फरुआ रखे हुआ। बता, बता, यो ना ने तोरे किए। अरे यार, का कहत हैं, देखा था यार, गोबरे गोबर लाग, कैसे का करी? रुका, 2-3 लाख पकड़ दिए। अरे, मूड़ मर गया है, तो काम ना बने। Oh no! या केहू काटे है हो? अरे यार, या कुल देखा, या काटे है। फरू नहीं ना हो तो रख दिया, और पनिया देख लियो जाए। चलावा चली यार, लाग गए इतना तेज। चलावा। अरे यार, पनिया है तो यार, हल के देखते हैं गाय। नहीं यार, बूड़ गया। देखा, गिरिया ना, गिरिया ना। अरे देखिया। देखिया राजू। हाँ, पनिया बहुत है। हम चेक करी का एक बार? चेक करा। ला पकड़ा, उसको पकड़ा। पनिया बहुत है। ले मोबाइलियो ले यार, देखा बचाए रहा यार, 1.5 लाख के आईफोन हो गया है। यार, ये तो हालत ज्यादा ही। बचे हैं। पकड़ तो पकड़, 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 पकड़। अब वहीं तो यार गिर गया यार, माटी उलाग दा, रुका धोई तो। पानी यार बहुत है। पनिया है, चलिए नाली ऊपर पानी है, देखा था। अब गए का कहते हैं, मेड़वा यार, चली गई ठीक कही थी। चप्पलवा यार, फरुआ ले आओ जा। लाओ जा, मैं उठो जा। कौन जानता है? भाई, ये उजर कर है, इतना देर से लेके आओ थे काका यार, कहूँ यार एकदम। तो फरुआ रहा दे, वो जगह हौनो यार, ये अच्छा। बहुत मस्त चलता है ना? फरुआ रहा दे, फरुआ यार कैसे गिरे? अरे, इतनी तेज हवा है। तब का यार? फरुआ के रहा दे, चलिए वैसे आप देख लो, जो है का होगा, बगीवा के। वही मटिया तनिक बराबर करे के रहे। चलो, एक दाईं से देख के फिर बाद ही में हो जाए, हैं, फरुआ उरुआ लेके। देखे, पिठिए न खरबोट देहा। नहीं, नहीं, नो, नहीं। चलो, टाटा। काती भैया ले, अब तू करा, हम थक गए। अरे तोका कौन दिहाड़ी हम लाए आए ही? भैया बस इतना थक गए हम। हाँ, बकरिया। जाए हम पेड़वा बैठ जाई ना। हाँ, जा बैठा। तब तो संझा क समोसा खाए के दाई का ब्या, चाट ही खवावा। यह होत है, मनई करा तो करते ना। भैया पेड़वा के आगे हम चढ़ ना पावत हई। रुका, आई गए। जल्दी आवा। कौनो गुण के ना है सारे। आवा जल्दी। चला। Oh, no, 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 no. यार, चढ़ी ना। भैया के अब पीछे से पक्का चढ़ जा भैया। चला। हाँ, चला, चला। चला, चला। अरे भैया हो। चल, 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 चल। चला। चल, चल। चला, चला रहा, हम तब तक कई लेते ही देख के यहाँ। हाँ, ठीक है भैया, कई लेते हैं। चला। दिहाड़ी संझा क लेके ना आया, कल ही मिले। ठीक है, ठीक है भैया। ना, ना, पहुँच गया, कैसे चाही पौवा। ए भैया घाटे बना। का? का बा? कुछ नाई, नहिया चला जा। Oh, no, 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 no. बता दे, कुछ नाई, ले जा, ले जा। कौने काम से? कौने काम से हियाँ लगा चला? तू के है, ई बतावा? के मारे जी? इनसे बाद में निपटता ही। तू के है हो? काहे का घाटा था? अरे राम जी। बंद करेगा, बंद कर। तू के है, ई बतावा पहले। अरे यार, हम आपन यार भैया खेत पाटत ही, देख के किनारवा मेन रोड बनवत ही, तू का कहीं आई ना? नहीं, पहले रुक जा। तू रुक जा, नहीं, मुंह दे खोद के। भागा ना, भागा ना, रुको, पहले पैसा ही ना। बैठा। क्या अंगौछा उतार ले, अंगौछा उतार ले। बड़ा रद्दी मनई है यार। ई नहर हो, अरे पूरा यार, बगिया में बाबू बैनामा कराया। आवत ही भैया, आवत ही। आवा का देखा सारे रस के। एक आध मारा खुली गया, आवा, आवा, गोदी फेंक एक पेंटवा पकड़ के मार मगरुआ सारे। Oh, no, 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 no. भाग, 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 भाग। आवा सारे, आवा। मारा बिहला निपुर गया बे। इतना यार, पूरा यार बाबू बैनामा कराए हैं कि यार काटा कहाँ है? केकरे घरे कहन होए? भैया ना काट दे। जान त 1-1.5 फीट काटे हैं, खोदे हैं, इनका हम खोद के मून देवावे दे इनका। केकरे घरे कहन किया था इनका? नहीं भैया, मैं ले, यार फरुओ रखे हैं। फरुआ मुर्दान है सारे, पता ना उनके बाबू ऐसे होइहैं, तबे मुर्दानी हो है। तो और यार फरुओ पर ओका है। यही फरुओ रख के चल लुकाई आवा जाए। सही तो, पर अंगोछो, अंगोछो ले ले, नहीं मालिक जान जाए, हियाँ रुका, हाँ तो चप्पल ले, चप्पल ले ले, चप्पल ले ले। अरे तो फरुआ हिलाए तो, हिलाए तो फरुआ। अब ही लुकाई जाओ, जा जानते हैं। जैसे ये चप्पल से ना मारते। एक काम करा, हियाँ का सब रख दियो जाए। तो हियाँ लुकाया, हम हियाँ ऐसे घेर के पकड़ लो, जब मारे ना पहले, पहले पकड़ के उन्हें बैठाए रहे, हाँ। चलो ठीक है, ही लुकाई जाओ जाए, अब ही ऐसे हो। तू ही लुकान रहे, वही लुकान रहे, अब ऐसे ही लुकाई जाओ जाए। बैठ, वहीं बैठ, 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 बैठ। भैया, का? का तई फरुनो भुलाइए, चप्पलो भुलाइए, का अंगौछो भुलाइए, चला ले आवा जाए। बात तो यार सही कहत हा। अरे, उहे 400-500 का कहत हैं, फरुआ आटा है। धन आटे अबे ओकर बाबू नवे बनवाए रहन। अरे यार, पर रहन के यार, हम सबे, इहो बात सही है, अपने सब अबे नया बैनामा लेहे। तो एक काम करा, रच के थम के चला। रच के रुक के, नाहीं तो ही लुकान हुई हो रहे। होइ सकत, सारे दिमागदारी है ये, यहाँ देखे कैसे पकड़े हैं। लेकिन यहाँ आज या तो आर या तो पार होइहैं। चला पहले अपन चप्पल और जौन लेके बा ओका लिया। हाँ। फरुना बाटे हो। हो, चला रच के खोद खोद फेंक दिया जाए, उन्हें चला गाँव में लागत है। ई बात है। हाँ, चला रच के फेंक दिया। फेंक दे, ठीक है, लेकिन चप्पलवा अंगौछुआ कहाँ बा यार? हाँ यार, वह तो चला यार, इनको लुकान हुइयो नहीं, पक्का है। देखे बचाए रहे, रुका, पहले हम चार फरुआ तब तक बहाई दी। हाँ। Oh, no, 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 no. ठीक है भैया, सरेंडर कर दो। अरे भैया, भाग गया ना, बहुत मारा, फिर इनका पकड़े ही। अरे यार, छोटकवा। नहीं है, बैठ, बैठ, नहीं, बैठ, पहले बैठ। बैठ ही, बैठ। बैठ। आवा सारे, आवा। आवा, छोड़ा लिया। ए, इनका पकड़, फरुआ दे, फरुआ दे, फरुआ दे, आओ, आओ, आओ। इनका पकड़, इनका पकड़। आवा सारे, आवा। मार दे, खुद ही खल गया है। भैया, छोड़ दे, मार ना। इनका नहीं, इनका ना छोड़ा बाबा। केकरे घरे का है, बताओ पहले, तू हट जा। भैया, हमार घर हियाँ ना है। अरे, आवा, बैठा, आवा, बतिया, बताओ, तही का बात है? अरे, ना, चक्कर में हमने बैठा ही, बैठा। बैठा ही। आओ। अरे, हियाँ आओ। गोदी कहाँ ले आवा? फरुआ ना ले, भैया। अरे भैया, अरे यार। फरुआ जाए। बाजारी भाव पहले हमका आज बचाओ क्या सारे? उनका फरुआ ज्यादा कीमत है। ला, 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 ला। अरे सारे, अरे, अरे बाबू भैया, No, no, एक मिनट, बात सुन ले। ए, ए, पकड़, पकड़, पकड़। मार, मार सारे, इधर भाई चल गया। आ सारे। हेलो भैया, नमस्कार। ये अवधी कॉमेडी, देहाती कॉमेडी आप लोगों को कैसी लगी? अच्छी लगी हो तो लाइक करें, सब्सक्राइब करें एंड शेयर करें और सब्सक्राइब करके वो बेल आइकन वाला बटन जरूर दबाएं ताकि नोटिफिकेशन पहले आपके पास पहुंचे।